भैया घपाचू। हाँ। ये बहुत दिन से ऐसे बैठा रहे तो मजा ना आई भाई, तो चंदा उंदा कुछ वसूल के इकट्ठा करा जाए। अरे हाँ। अध्यक्ष जी से पूछो कि इनका का करी हो, इनका ऐसे रखी हो। अध्यक्ष, इनका अध्यक्ष अबकी नाहीं राखे है। हाँ। ई पूरा रुपया सब लूट के खाई लेत है और लावत है मोटरसाइकिल नवा खरीद के, तब ऊपर रोडी भरे सन्न सन्न चलावत है। ए घपाचू, होश हवास में बात करो, अगले सलिया अब होश हवास में का बात करी? अगले सलिया 20,000 रुपया कम पड़ गया रहा, 1 रुपया भरे आए रहे हो तो सबे अपने घरे तब हमेशा अध्यक्ष तू रहत हो, फदिलात है तब बताओ तो कोई से फदिलात है? हाँ, तो कौन गलती हम कर डाले कि हम अध्यक्ष अब की अध्यक्ष तुका ना राखब। अब काहे अब की रही है मुखिया काका अध्यक्ष। तोहार देव, कापी वापी देव सब। अरे कापी वापी ले जाओ, लेकिन हाँ, एक शर्त और है। हाँ बताओ, हमसे ना बताओ, अध्यक्ष नहीं है, बताओ इनसे जौन बताओ। लाओ कलम मुखिया, तू सुन लो। अध्यक्ष जो बनो जात हो। हाँ। लेकिन अगले साल हमारा रुपया कम पड़ा रहा, हम अकेल भरे रहे 20,000 रुपया। हाँ। अगर ये 1 रुपया कम पड़ी, चाहे 1 लाख रुपया कम पड़े, तो पूरा पैसा तुहिन का भरे पड़ी। तो तू का हमें हल्के में लिया हो, ऐरा गैरा समझे हो? 1 लाख ना है, चाहे जितना कम पड़ी भैया, चाहे हमें एक ठो अपन किडनिया निकाल के बेचे के पड़ी, लेकिन रुपया हम पूर कर देबे। अरे मुखिया, तोरे अंदर किडनियो है? है नहीं, वैसे हम चलित है, मने शरीरिया नहीं देखत हमार। हाँ, वो तो है। सब किडनी बेच के आईफोन लेते, तू किडनी बेच के चंदा में लगाई हो? हाँ, लगाई देबे। जब हमें अध्यक्ष बनाया तो कोनो हल्का में लेत हो हमें का? अच्छा। बताओ भैया, घपाचू भैया बताओ। का बताई? चला जाए वसूले वसूले। चला जाए, लेकिन हिक ले चले के। हाँ, ऐसे कुछ बातचीत कर ले हो। चलबो कि नाहीं चले के? चलबे काहे ना, लेकिन इनसे एक बात और बताए दी था। लेकिन सुन लेओ, अध्यक्ष तो अबकी मुखिया काका हैं। हाँ। और वहाँ चंदा मांगे गयो। हाँ। और तीन पाँच करो कि ना, तब्बे मुखिया काका ई माइक लिहा ना, पूरे स्टेजे भरे में नाचे। Hello mic check, hello mic check. एक आध दिन भर खाली यही करे रहे, आरती वारती करे, ध्यान मा नाहीं रहे। अरे हमहू देखत रहन भैया, घपाचू भैया स्टेजवा पे यहाँ देखत रहन का। यह बगल कमला पेले रहा है, यह बगल आस्की भरे रहा है, यहू जेब में कमला, यहू जेब में आस्की। ए मुखिया, तो तोहरे पैसा के नाहीं रखे रहन, सब अपने दम पर रखे रहन। तू हमें हल्का में लेत हो का? ना तो तू हमें हल्का में लेत हो। तू हमें हल्का में लेत हो। अरे शांत, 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 शांत। बैठो, बैठो। तू अपने पैसा का नाहीं धरे रहते हो। हाँ। जनता के पैसा। ठीक है, तो हम जाए कपड़ा बदलिए, तब चला जाए। कपड़ा बदले ना, चलो, चलो चंदा मांगे। चलो हाँ, काका। चलो, चलो भैया, चलो। कपड़ा वो बदले नाहीं देते हैं। चलो भैया। दुकान वाले भैया। ये हो, हो। अरे भैया, चंदा वसूले आए हैं। कौने चीज भैया? अरे, दुर्गा पूजा तो लगचान है। अच्छा, अच्छा। हाँ, तो बताए तो कै रुपया लिख ली हम? लिख लो 11 रुपया भैया। 11 रुपया? नाही भैया, अरे कम से कम 1100 रुपया तो देबे करो। नाही भैया, बहुत ज्यादा है। चलो ठीक है, 500 रुपया लिख ली है। नमवा तनी बताए दो भैया अपन। हमार भैया नाम है गुबरे प्रसाद द्विवेदी। गुबरे प्रसाद द्विवेदी। भैया, 2 मिनट रुको तो, हमें पेशाब लाग गत, नहीं चले जाई हम। लिख लो भैया। आई थे, आई थे, 2 मिनट रुको। हेलो गूगल, हिंदी में गोबरे प्रसाद द्विवेदी कैसे लिखें? नाम लिखे के सारे ना आवत है, चंदा आने आई है, ले लो। ओहो, मुखिया काका, मारा गया, मारा गया, चंदा मांगे, अरे मारा गया, बेइज्जती ना करा हमार, चुप रहो तू। अध्यक्ष बना रहे, मारा गया, मजा आएगा, मारा। नमवा लिख लिया ना भैया, अब चंदवा दे दो हमें। ठीक है भैया, ले लो। 501 दे दो। चलो ठीक, ठीक है भैया, फिर मिलबे अगले साल। जय माता दी। जय माता दी। ए दुकान वाले। हाँ भैया। भैया, चंदा हम लोग मांगे आए हैं। कौने चीज की भैया? अरे भैया, दुर्गा पूजा में पूरा इलाका में हल्ला है, तुम्हें पता ही नहीं है। तब लिख लेव और का। कितना लिख ली भैया, बताओ। लिख लेव 1100। नमवा बताओ आपन। हमार नाम है जालिम दास दास। अच्छा, जालिम, अजीब अजीब नाम साला, का बताई, तो हमें लिखा ये गंवा को ऐसे आदमी है भैया। चलो, लिख लिया भैया, 1100 रुपया। ठीक है, और का? ठीक है, तो रुपया इनका दे दे यार। ला भैया, वो देव स्कैनर, हम ऑनलाइन करे। हाँ, ले जालिम भैया, करो यही भैया। करे दी थे। हाँ, ये कह दो भैया। चलो भाई, कम से कम 10-15 दुकान होइगा भैया। गुप्ता टिकिया वाले नहीं क्या मांग लिया जा। सुनो बताई, इनके यहाँ चंदो लिया जाई और बतासा टिकिया भी चापा जाई। ए भैया, हमहू टिकिया खावे। हाँ, हाँ, तबे खावा जाई। हाँ, चलो तो। चलो। हाँ, चलो। भैया गुप्ता। हाँ भैया। गुप्ता भैया। हाँ भैया। जनतो हो हम लोग का करे आए हैं? हाँ भैया। हम लोग चंदा वसूले आए हैं। अच्छा जानते भैया। दुर्गा पूजा डेराइ गा है। अच्छा। अब पूरा चौतरफा गाँव भरे में हल्ला है। अच्छा। हम लोग सोचे थे चंदा उंदा वसूल लिया जाए। नहीं, नहीं, ठीक है भैया, वसूल लो। चलिए, एक महीना, 15 दिन पहले वसूल के अपन शुरू करा जाए हम लोग अपन कार्यक्रम। ठीक है। हाँ, तो ठीक है। गुप्ता के चंदवा लिख लो। हाँ, चंदा भैया बताओ, कितना लिख ली कहाँ? लिख लो भैया, और का? कितना लिख ली? लिख लियो 21 रुपया, और का? नाही गुप्ता नाही जी। गुप्ता, 500 तो कम से कम। 501 रुपया लिखे ली थे। नमवा बताई दो। नमवा बताई दो आप। नमवा भैया सुरेश गुप्ता है। सुरेश गुप्ता, 501 रुपया। 501 रुपया। ठीक है गुप्ता जी, तो तहार चंदवा 1000 से नीचे ना ली। अच्छा। लेकिन 500 जान तो काहे ले लिहन है? अरे हम लोग सुबह से चंदवा ही मांगित है, तो थोड़ा लाग रहा पेटवा में भूख लाग है। अच्छा। तो थोड़ा चाउमीन टिकिया उकिया खाबे रहन। तो कुछ बना के खा देती हो। तब बैठो, बनाई थे और का। ठीक है भैया, ठीक है, बैठो। बैठो। मिल का खाए। अरे गुप्ता, भूख लाग है, कितना देर लगे हो भैया? अरे लाओ, हम लोग बहुत सुबह से बहुत चल डारे हैं। छोड़ हमारा हाथ पकड़ लेंगे। लो भैया। लाओ भैया गुप्ता जी, बहुत समय लगा बहुत समय लगा। अरे अब समय तो लगता है भैया बनावे में यहाँ। भैया तो काम बनाई दियो, भूख लाग रहा बहुत तेज। बस। मुखवा तो हमारे हवाई पड़ा है, जिसलिए हमारे बुखार है। मजा आएगा। ऐसे चला, वैसे मांगा जाइए और जहाँ दुकान उकान नहीं हो, तब पे खावा जाइए। खाना वाना तो खावा नहीं होगा है। तो भूख भूख लाग रहा। अभी चलो एक मिला होटल खोले हुए चला, पता चला है। हाँ, हाँ, पता चला कि चापा जाई का। चापा जाई ढंग से आज। हाँ, चंदा लिया जी, अब वो करा जाई। चलो भैया। चलो भैया, मांग भोगा चंदा वंदा, जो कुछ बचा है दो चार दुकान, अरे सुबेरे सुबेरे कवर कर लिया जाई। हाँ, चलो बैठो, हिसाब उसाब करा जाए, कितना मिला उला। हाँ, बैठा जा भैया। अरे तू कहाँ बैठत हो? तहार अध्यक्ष, अब तू अध्यक्ष ना आए हो, अब बैठो भुइमा। लेकिन हमार मुखिया काका तरस लागत है यार, बैठाई ले बगलिया में यार। बैठाई ले भैया, देखो। तरस लागत है। बैठ भैया, बैठ भैया, बैठ जा, कत्ता का। तो मुखिया काका। तो कितना आज बटोरा का भैया, होई का होई 10-15 हजार? हाँ, 10-15 हजार तो होइन का होई। हाँ। तो ओका हर हिसाब बनावे पड़ी कि वैसे हम रख लिए अपना। रख, हाँ, रख काहे ले हो? तब रसीदिया में लिखा है, तब का चंदा जत्ता देने देने। कुछ लोगन से ले लिया का, अभी नाई नोट करा का है। हाँ, हाँ। तो उनके अब अपन घरे हाँ, हाँ, घरे कैली हो। हाँ। तो फिर अब चलो भैया, अपन काम देखो, सुबेरे फिर मिला जाई चंदा, सुबेरे मिलो। हाँ, हाँ। ठीक है। हियाँ से ये चौराहा लगाए के हुए चौराहा तक पूरा वसूल डाले, कम से कम काल 40 हजार रुपया वसूली है। हाँ। भैया। खर्चा बहुत लागत है ना। और खाए पी के घर से ना करो, इन्हीं दुकानिया में उनके चूना लगावा जाई। हाँ, बड़ी देखो, बड़ी 100-50 कम दिया है। हाँ। अब गुप्ता के देखो मजा आएगा। हाँ। चंदो दिन तक के खवेबो करीन। हाँ। चलो तब ठीक है भैया। ठीक है भैया, तब चलो। काल फिर चला जी मांगे। जय माता दी जय माता दी दोस्तों। वीडियो अगर अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। और मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय माता दी। जय माता दी।